जानती नाई, हमरे डिब्बा बकटिया में रखा बाटे खूब नीक मिठाइयाँ, उहे बनाई दे तू। हाँ, काजू कतलिये दई दे, उतना नीक बाटे, खाइए तो कहिए, "हाँ, कितना मस्त मिठाई बाटे, दुल्हनिया हमार कितनी परवाह करत है, कितने ख्याल रखत है, हमार दुल्हनिया कितनी नीक है ना," कहिए। हाँ, हमार ललका जीजी, बिल्कुल सही कहत हऊ। हाँ, बूढ़ा खुश रहिहैं तब तो हमरे लोग का बनी, हाँ? का कहत हऊ, जाई दई दी? हाँ, तो तुम कहे वाली कौनो बात बाटे, जातिउ नाई, जा, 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 ठीक है? ठीक है ललका जीजी, जाई था, हम दई दी थे पानी मिठाई खाए ला, अपन काम निपटाए के फिर खाना पीना उहे बूढ़ा के फिर दई देवा जाई, ठीक है? हाँ, ये हम करत रहे ने, जाई दई दी पनिया, नहीं प्यासे होइहैं बूढ़ा बहन तक। हाँ, तो ये हमहू सेट वेट कर दी पूरा चीजिया नीक है, तो हमहू अब आई था खाना लेके बूढ़ा का, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, वही पुरनके वाली घर बैठी है बूढ़ा, वही हमहू कमवा करत रहे, गोबर पाथत रहे ना, तो जाओ, हाँ, आई जाओ, अब काम वाम अपन निपटियाई के वहीं। वैसे ये देखना है, बड़की जीजी कहाँ गई? अरे बड़की जीजी, बड़की जीजी करे, बड़की जीजी तो पाथत हैं गोबर, ज्यादा रहा ना, 2-3 दिन के गोबर इकट्ठा कर देते हैं, तब पाथत ही ना, नहीं का, आऊ वहीं। वैसे कितना पाथक बाटे हुआ? बस थोड़ा ही निपटाए के बाटे, हाँ, नहीं तो अब हो जाए तुरंत। हाँ, हाँ, ठीक बाटे, जब निपटाए दिया तो फिर आई था मुँह खनवा लेके बूढ़ा का। हाँ, जाता ही। चलो, कुल काम तो होइ गया, जाए बूढ़ा खाना लाई जाई ना, नहीं तो बूढ़ा कहिहैं बिया भूख प्यास से, भैया बूढ़ परनिया के बहुत जल्दी भूख प्यास लग जाता है, एकदम लड़के मान लियो, हाँ, बूढ़ा का मरे। जाई दादा खाना दई दी बूढ़ा का अपने, खाए ले, फिर ओरह जाए, हाँ, दवाई उवाई खाए के, तबियत नहीं सही बाटे हमरे बूढ़ा का, हाँ, बुखार होइ गया रहा कल यहाँ रतिया के, राम जाने भलके जहाँ 105 डिग्री बुखार रहा ददई, इतना भयंकर रहा। राती के बड़की जी जितना परेशान होइ गए रही कि का बताई, राम जाने। अब जाके हमरे बूढ़ा के थोड़ा सा हालत सही बाटे दादा, अब थोड़ा खात पियत टहरत है यहाँ। चली यार, बूढ़ा के तो खनवा दई दी, अब बूढ़ा खाए हुए ना दूध पी के, कहे रहा डॉक्टरवा कि दूधे में दवा दी होते ही ना ते दूध वाला ही आए रहे ना आधा पाव, वही में दूधे में शामे के दिया और सुबेरे भी दई दिया। हाँ, थोड़ा सा बचा हुआ बाटे, नहीं होई तो फिर से खीर उठी और का, तुम का बाटे, बूढ़े जनवा से ज्यादा महंगाई ज्यादा बाटे। हाँ, होई जौन होई। या बूढ़ा, सजो का बनी तोहरे खातिर, बताई दियो, का खाबू? तोहर जौन मन कहत हुए बनाई दी। हाँ बूढ़ा, बताओ का खाए के बाटे, जौन खाए के मन कहे बताओ, बनाई दी हुए। या दुलहिन, तो यह हमार मन कहत बाटे ना, मटर ढेर कुल लइया और आलू काट ले जिनवारा, छौका बनाए डारो, बहुत मन कहत हुए खाए का हमें। हाँ बूढ़ा, उहे चटक मटक खाबू, अबे तबियत नहीं सही बाटे तोहार। या दुलहिन, आखिर बनवाए ना हो तो का करे पूछत ही, हमार ये खाए के मन कहत रहा तो बताए दीन। हाँ। देखत हो बड़की जीजी, इनका तबियत खराब बाटे, इनका चटक मटक खाए के मन कहत है बूढ़ऊ का हमरे, हाँ, नहीं तो मने हेल्दी खाना खाए के चाही, खिचड़ी फिचड़ी, सूखी दाल, बिना छौके दाल, बिना सब्जी चटक मटक मसालादार वाला नहीं, सादी सादी सब्जी खाए के चाहिए, इनके तबियत के लिए तो सही कहत है। बताओ हाँ, बड़की जीजी, कोनो गलत कहत है हमरे लोग? हाँ, ये नहीं समझत है तो का कह सकत है, बनाए देबो और का। का रे दखनैया, का करे के बाटे, जब पूछे है ना तो बनाए ना दिए ते, का करे पूछे ले जब बनाए नहीं मन कहत है। मने बूढ़ा के दिल दुखी करबे रे, उनका मन कहत है खाए के छौका, हाँ? जब बनाए के सहूर रहे ना तबे पूछा कर, हाँ, नहीं तो ना पूछा कर, हाँ, नहीं तो। अच्छा चला बूढ़ा, तुम्हें इतना खाए के मन कहत बा छौका मटर के, तो 5 किलो मटर अपने कल्लू के पापा से मंगवाई दिया, हाँ, और अलुइया तो घरे है ये बाटे, तो ठीक बाटे, बनवाई दिया, हाँ, कोनो बात नहीं, बनाई दिया, खाई लिहू, मन कहत इतना जब। ये बूढ़ा, तोहर खाना दवाई के समय होइ गया, लो खाना खाए ले, दवाइया खाए ले, ठीक है? आ गया ललका, मिल के फुर्सत तुम्हें काम से। आओ, अच्छा, बैठो, इंतजार करत हई तब से तोहार हमरे लोग। इंतजार करत बड़की जीजी, का बताई बड़की जीजी, बहुते काम रहा घर, बहारिन, टहारिन, सैतिन, माजिन, फिर जाए के फूलक देखिन, देखिन फूल वूल सही बाटे, फिर ओका काटिन वाटिन, बगीचा साफ करिन, ई नाते फिर बहुत लेट होइ गया बड़की जीजी, ई नाते फिर आवत है अब इनके कहीं ला बूढ़ा खनवा दई दी, हाँ, दबक समय होइ जात बाटे। नहीं, नहीं, सही करी ललका हुआ, जानती नहीं, काम बहुत ज्यादा बाटे घर के, हाँ, सिर्फ सोचे थे मनीवा के काम का बाटे, का बाटे, जब करे चाहो ना तो इतना काम बाटे कि कहे नहीं, हाँ। सही कहा तू हमार बड़के जीजी, जे नहीं समझत ना, कहत का करत हो, का करत हो, हाँ, घर ही बार। ई नाते कहत है यो, और जनबे करिया ना, कब करिया जा पर है ना, तब पता चली घर के कितना काम होत है। अच्छा लाओ दुल्हनिया, लाई हुए खनवा तो लाओ खाए ली। हले अम्मा खाए लियो, खाए लियो, बताओ कैसे बना बाटे? फीका फीका कुल बनाए है तोरे खातिर, काहे कि डॉक्टर कह रहा फीका खाए का ना। का दुल्हनिया, ई कुल हमें नाई खाए मन कहत है सही में, रोगी फोगी वाला खाना। हाँ, हमें बिल्कुल नाई नीक लागत है ई मेर खाना। अरे अम्मा, ऐसे कैसे नाई नीक लागत है? मने तो नाई खाबू? खाए परी अम्मा, होता है तबियत बढ़ के बाटे, चटक मटक खाना नाई बढ़ के बाटे, ठीक है? ठीक होए को तो खाई लियो, हाँ, और ना ठीक होए तो बताओ। नाहीं नाहीं दुलहिन, ठीक होए के दादा, खाई ली थे। अच्छा लाओ। राम जाने अइसन पतोह पाए के ना हम धन्य होइ गएन, धन्य। हाँ, अइसन पतोह सबके दे भगवान, सबके, हर सबके दे। हाँ। अया बूढ़ा, एतना तारीफ हो ना करो बूढ़ा, हमरे लोगन के एतना नाहीं नीक है हमरे लोग, जौन एतना तारीफ कइ ढारत हो तू हमरे लोगन के। हाँ, नहीं के। तू बूढ़ा सिर्फ हमरे लोगन के तारीफिया करे कहि दे, हाँ, हमेशा। जब देखो दिन तब तू हमरे लोगन तारीफ करत हो, एतना नीको नाहीं होई हमरे लोगन। और दुनिया में पतोह होइहैं, हमरे लोगन खानी होइबे करिहैं, कौनो हमरे ही लोग नीक है, हमरे लोग से नीक नीक पतोह हैं, ठीक है बूढ़ा? तो एतना तारीफ हमरे लोगन ना करा करो, ठीक है? काहे, हाँ, काहे करी, हाँ? हम अपने पतोहन के तारीफ करा, हमार पतोहिया खानी कौनो नाहीं होई, ठीक है? हमरे पतोह जैसन, हमार पतोही बहुत नीक नीक है ना, बहुत नीक नीक है ना, एतना नीक पतोह कहूँ के नाहीं होई। भगवान अइसन पतोह सबके दे, हाँ। अरे बूढ़ा, जैसे तोहर मन कहत वैसे करो दादा, हमसे नाहीं मतलब बाटे। हाँ दादा, तुम्हें बोले तो बेकार बाटे, मनबे नाहीं करती हमरे लोगन के बात।